ये अम्मा, अम्मा, हमरे खातिर एक ठो घर घरौना बनाई दे दीपावलिया खातिर, हम वही दिया जलाइब। अरे कल्लू बेटवा, हमरे नाय बनावे आवाला, जाओ ललका काकी से कहि देउ, बनाई दिहे, हम जात ही खेते। हे काकी, हे काकी, हमरे खातिर घर घरौना बनाई देतिउ, हम वही दीपावलिया के दिना दिया जलाइब। काहे, अपने माई से नाय बनवाए पउतो का, जौन तू आहो हमसे कहे? जा अपने माई से बनवाओ। अब चली इनके खातिर माटी छुई, कुल हाथ गोड़ आपन गन्हाउर करी, चली लेपी सैती, इन्हें बड़ा होशियार, घर घरौना इनके खातिर बनाओ। भाग यहाँ से, नाय बनाए ना पाए, भाग, भाग यहाँ से, जा भाग। हमरे खातिर घर घरौना क्यों नाय बनावत? हम कैसे दिया जलाइब? अरे का भा कल्लू बेटवा, काहे तू रोवत हयो? हाँ बड़की अम्मा, हम अपने अम्मा से कहन कि घर घरौना बनाई देवे, कहती हमरे नाई आवत। ललकी काकी से कहन घर घरौना बनाई दे, वो कहती चली अब हाथे में अपने कचड़ा पोती, माटी पोती, भगाई दे डांट के हम्मे, कहती हम नाई बनाइब घर घरौना। अब कहाँ गा है ललकी भतार काटी, त्योहार एक दिन लड़का के रवाई के? रुक जाओ, आवे दे वरना तब बता। या ललकी, ललकी, कहाँ बाटे रे? हे आ तो। का हुआ बड़के जिज्जी? लड़िका कहिस घर घरौना बनाई दे तो तोहार मटिया छुई देबो तो हाथ गंदा होइ जाई। बताओ, ई शरीर मट्टी का, एक दिन मट्टी में मिल जाए क है, और माटी छुए अन्हे घिना लागत है, इनका हाथ गंदा होइ जाई। काहे नहीं बनाए रे घर घरौनवा? अरे हम माटी के कबो घर घरौना नाई बनाए है, यही नाते हम कहन हम नाई बनाए पाइब। जाओ अपने अम्मा से कहि के बनवा लो बस, और का। अरे तोहरे का आवल है? तू तो इंद्र का परी बन के उतरी रही हो पृथ्विया पे। का भा बड़के जिज्जी, का भा, आज हजुन का कचाहिन हुए लाग? है एक जनी जौन दूध का परी उतरी है आई के। इनसे कहिस कलुआ घर घरौना बनाई दियो, तो ये कहती हम माटी वाटी हाथ में नाई लगाई, के कचड़ा पोता हाथ में। बताओ, ये इनका लड़िका होते नाई बनौती। अरे बड़के जिज्जी, हम ही कहन जाए कहि दिए कि बनाई दिया, अब ये नाई बनई है तो रहइ दे, हमरे ढंगा नाई बाय। तो अब चली थे कैसो ईटा ईटा जोड़ के बनाई दिया, हम ही बनाई दिया, नाई बनई है भाई। अरे नाई नाई, रहइ दियो तू, लाओ माटी लेके आओ, हम सुन्नर का घर बनाई दी थे करे खाती कि दीपावली में दिया जलाई, कौनो इनके भरोसे बैठी है। हेलो बड़की जिज्जी, मटिया हम ले आएन, चलो तू बनाई दो, सब गुस्सा थूक दो, चलो बनाई दो। हे रे कलुआ, हले दिया, कितना सुन्नर का घर बनाएन हम, बुलक्की चुआई बंद कर, अब घर दिया, और हम दीपावली पे दिया जलाए। हाँ, हाँ, बड़की अम्मा, बहुत सुंदर घर बना बा, अब हम दीपावली के हिम दियावा जलाइब, और सीढ़ियो बना बा छत जाए खातिर। हाँ, बड़की अम्मा, बहुत बढ़िया जलाइब अब। देखियो ललका, बनाए दिहन घर, लड़िका कितना खुश होइ गए। बनाए दिहे होते तो का होइ जात? मट्टी नाई छुई है, इनके इतना घिना लागत है दादा, कैसे तोहार तब देहात में बसर हुई? बड़ी आही सहरी बनी के। अरे जिज्जी, हमसे गलती होइ गई, अब ऐसन गलती नाई हुई जिज्जी। अब हम घर वर कुल बनाए देबे, जौन कुछ कहबू लीपे पोछे कुल लीप पोछ देबे, अब ऐसन गलती नाई हुई जिज्जी, हमें माफ कइ दियो। अब अहिनी, आपो लोग आपन घर गोबरे से लीपियो, लड़िकन खातिर ऐसे घर घरौना जरूर बनाई कि लड़के दिया विया जलावें। हमार घर अगर सुंदर बना हो तो आप लोग वीडियो को लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो। हैप्पी दीपावली।